40 रुपया में हीरो होंडा की 5 लेट में मलाई बावे। हे बेटवा हे। का माई? ओतकी हम अपने मन से तोहार शादी कइ दे रहे। हाँ, हाँ। तो तू लड़की छोड़ दिहे। हाँ, हाँ। तो चला तू, हम तोहे बिना लड़की देखे चलत है। चला तोहू देख लेता। सही माई, होती हम चली? हाँ, चला तोहू देख ले। माई, एकदम ठीक लेता, देखे है कि ना? हम ना देखे है, तोहार पापा देखे हैं। बाबू कहाँ हैं? अरे बाबू का करबा, हम चलत है, तू चलत है ना, चला। बाबुओ के लिए ले, पगलान है क्या? बाबू! वाह, तैयार हो, देखा, वाह, बैठा ना आवत हन। आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। पगलान हो तू, बाबू पहले से तैयार हो बैठा हन। का बच्चा? अरे माई, लड़की देखे चला, तोहू जनते होबा कुल। हाँ। चला निकल चली, अब लेट जिन करा। चला। चला, अपने मन के देख ले। साड़ी वाड़ी ले आई का अम्मा? हाँ। और गहना वहना ओकर? इहिम बा कुल। चल। आओ बाबू, बढ़ी चला, बढ़ चला। अरे भैया, आओ, बैठा, बैठा। अरे बोलबू न माई कुछ, हमही बोलब तबे बने का? अरे बैठा बेटवा। बैठा, पानी वानी मंगाई, पी ले। बस पानी वानी ना, बस माई कुछ बोल रे। अरे तोहू बैठा भैया। के लड़की खाली देखाए, हम सब चलब खाना खाए के आई, बोल। हाँ, हाँ। ए दीदी, लिया का हो बड़की दीदी त? भैया, हम सब खाए पी के घरे से चले हैं। अच्छा। खाली हम सब लड़की उथस बाटी है, लड़की दिखाई दे, चली, बहुत जल्दी में। थे। लिया का हो दीदी? चला दीदी। मर्दवन ने का भय पकड़े हऊ? मरी है क्या? अरे तल तू ना धीरे धीरे बोला तनकिन है, तब सुनिहैं त बूढ़ा तोहार कहिहैं कि कैसन हमार पतोहिया टुटुटात है। का गूंग बहिल है क्या? बूढ़ा आई हो डेरवावे। चला। चला। तो तीन चार दाईं फेल हो चुकी हो, इतकी बोलू वोलू जिन। कादरू कतरी मिठाई मंगाए हो, खाए बढ़िया मत हो जाए, पात तैले की। सही कहा तो, लेकिन आलाम आलाम ते तला, नहीं कहे तार बुढ़िया वही फूहर बाटे, देखत हो। जैसे लागल लंगड़ है क्या? नहीं, लंगड़ ना हो, आलाम आलाम ते तला। तला उती यही ठंडी। हाँ, इतकी पसंद हो जाही, रड़ुआऊ जिन। का? तलबुक बही रही रहो, चलो। चल। बैठा। का रे माई? का बेटवा? इहे लड़किया हो का? हाँ, इहे लड़किया है। तै तू बहुत तारीफ करत रही, बहुत बखान करत रही, वही लायक त हमें ना देखात है। अब तोहे ना देखात अच्छी, इतनी अच्छी लड़की बाटे है, का जानी का लेबा। चल माई, ठीक बा, ठीक बा। हाँ। तनिका कुछ पूछ पाछ एसे तनिका, तब देखी टैलेंट एकर कैसन बा। और बिटिया, कई तक पढ़े हऊ? अरे माई, हम्मे त लागत न, ई अंगूठा छाप हौ। बोल दे भौजी, लड़कियो बहुत बोलत बा। ज्यादा जिन बोलू बिट्टी, आस्ते आस्ते बोलू। तू और गूंग बहिर है क्या? अपने माई बाबू के बढ़िया बिटिया स्टैंडर्ड है। अरे नाही दीदी, रिश्तवा जिन फिरवावा अपने का। तीन चार ठे हुदे फिरवा। जवन जवन पूछा तन उहे बताई दे। राह सिखाओगे। ए नदिया, रुका, कहा था पढ़े लिखे ना है? नर्सरी में पढ़े, नर्सरी में। सुन ले कान खोल के। यहाँ जानत हैं ब्यूटी पार्लर में थथियाई है, टोपा लगाए बैठा है। ई ना है बिया। फिरवाए देबू तू। बजनी चाहिए, चुप। का रे माई? का बेटवा? ये तो इतना तुतुरात बा। बेइज्जती कराई दे कहीं ले जाके से हम बियाह न करब। अरे बेटवा, हाँ। ये इतनी समय में जन मरचा उरचा ना खात, एकर जबनिया बझत, ओतकी यारे बहुत साफ बोलत रही। मतलब सही होई जाए? हाँ, सही होई जाए। ठीक हो माई, और कुछ पूछ, और कुछ पूछ। के बहिन हऊ बिट्टी? बौदी पकड़ा। थात बहिन है अम्मा, थात बहिन। ले बिट्टी ले। सुनू ना क्या, थात बहिन है। तात दनी बियाह शादी होई के बाद दुई दनी मर गईन। तब तो थो था मैं थपथे ही थे अंदर, थपथे ज्यादा पढ़ी लिखी। पान वान बहुत तेज खाई थे। का रे माई? का बेटवा? बाबू, ये तो कहत पान ओन खाइत है। का हो बूढ़ा, एक खर्चा और बढ़ा, पानौ खात है। का रे माई रे, ई तो कहत थपथे इतंदर हम हई, लागत बा स्टैंडर्ड हौ। हाँ बेटवा, हौ स्टैंडर्ड। अच्छा माई, अगवा पूछ तनिका, अंग्रेजी अंग्रेजी एकरे आवत है का? पूछ, पूछ। तोरे अंग्रेजी अंग्रेजी पढ़ाई आवत का? हे अम्मा हे, तू हमें एलएलबी कराइबू का? तोरे खानदान में इतना केहू पढ़ा लिखा ना होए, जितना हम पढ़ी लिखी है जानू। वाह, नितिन देवी, हमने पी पाप दे लट में, वाई, वावे। थुनो, न्याय थुनो। हे बिट्टी, चुप रहा, इतना बूढ़ा के सामने जिन बोला। 1.5 रुपये फीस लाद ले, तब पढ़त रहे, तहने बूढ़ा बताई, तू था थोड़ा था, हम तू गंवार हो, हम तोरे जमाने पढ़ी लिखी लड़की है। तो ठीक हो, तू कहा था, लेकिन काके बुढ़िया के अगवा अपने मन दो घंटा दाई हम पार्लर में थदे है, दुल्हा धले दाई बिने दानू, ऐसे नहीं। थुन ला, ए बूढ़ा, और थुन ला, हम कितना पढ़ी लिखी है। How are you? ए बूढ़ा, अरे चुप रहा बूढ़ा, कैसे जिन बोला नहीं बूढ़ा, भाग जइहें, भड़क जइहें। ई सोच ला हमार बियाह कैसे होई जाए। This is my name is Kalauti Devi. माई रे, का बेटवा? ऐसन इंट्रोडक्शन देहेस अपन अंग्रेजी में, हम तो हड़क गए। रुक, हमहू कुछ पूछ लेई। हेलो, अच्छा ई बतावा, चश्मा केथा बिदा लगावत हो? उही में देखा, ये होल बा। धुंधला दिखने के लिए, धुंधला, पढ़े लिखे नहीं हो का? आता मॉडल दबाना है। यही देखी का ले आओ। अरे जीजा, परेशान जिन करा, अब ऐसे लगे लिया जाए तो परेशान किए, जिन परेशान करा हमने सामने। लड़किवा थोता मिठाई लेहन तात ले। अच्छा ई बतावा, तू काहे सूटे में ना आऊ, साड़ी में आई हऊ? अरे आज माधी थाली पहनी हो, माधी लहंगा वाली। लहंगा वाली थाली? 20,000 की थाली है, थे 30 थोड़ी है। अच्छा ई बतावा, हम प्राइवेट नौकरी करी थे, कौनो दिक्कत त ना बा न? प्राइवेट नौकरी 10-5,000 वाली? नहीं, 20,000 मिलत, 20,000। ना, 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 हमें 90,000 वाली नौकरी चाहिए। 20,000 में मेरा बतकादल आता है। ए, शांत रहा। आयो, 20,000 कितना कमात हन, तब तो कम परा बा। लाली लिपस्टिक तक तो मिल जाए ना, मेकअप कराए दी तोहार। पागल होता, मेरे बाबू रेलवे में हंडी थमाते थे, मैं उनकी बेटी हूँ। पता हो, हमार ससुर रहन रेलवे में, लेकिन का कहिया तो उनकर बिटिया का कहिया तो पार्लर में लग जाए उनकर दामाद, जानू, इतना जिन उछड़ा। अरे माई रे। वाला। का बेटवा? ये तो कहत 20,000 हमार न परवरे रे। अरे तम तो तम रेलवे में धंधी दिखाता होता तो अभी ठीक रहता। सब एक अंगुरी, पांचों बार अंगुरी बराबर है। अच्छा बतावा, हम तोहे पसंद है कि ना? कुछ, कुछ। आप पहले मुझे बताएं तो। हमें तू एकदम ना पसंद हो। पागल हो क्या? तेरे जैसे लड़के मुझे नहीं चाहिए। माई, ये तो हमहू ज्यादा स्टैंडर्ड लागत रे। फितूर से बैठा है, टोपा लगाए, चुंदे में बाल भी नहीं है। तू बहुत अपने आप तीन दर बता, भोजन कैसा करता है बता पहले, भोजन तेरे से क्या बनता है? सब्जी, चावल, रोटी, दाल, और का खाबो? कौन सी सब्जी बनती है? पलकी के। पलती सब्जी चाहता है, मुझे पनीर चाहता था। चला पनीर कह देबू, दुल्हवा तार पनीर खियाए दे। अरे कभी कभी पनीरो बनत महीना में एक दाएं। तभी तभी भैंस लगती होती तब ना। ए जीजा, हमार ननद बड़ी स्टैंडर्ड है, ओका एक से एक चीज खाए के चाहे। अच्छा, ई बताओ, घड़ी ओड़ी देख लेथू? घड़ी? हाँ। कैसी घड़ी दिखाओगे? देखो, हम बता देते हैं तुरंत। माई, घड़ी ना ले आई? बाबा। अरे भैया, इतना जिन टेस्ट ला, इतना ना ले जाता। अच्छा, बताओ, हम पसंद है कि ना, तो सीधा सीधा फाइनल करा। पहले तुम बताओ तब। हमें तो ना लगत बा, तू एकदम स्टैंडर्ड दिखाता ही ना हो। 50,000 दे के थक के आई हूँ और इसे पसंद में नहीं लग, मुझे तूतिया बना रहा है। मैं समझदार लड़की, तेरे कहने में नहीं आने वाली मुड़मुड़ा के। और बतावा, समझदार रही हो तू, सूट आजकल के लड़की पहन के आवत, इनकाव पहन के आए हो? हम संस्कार की लड़की हूँ, संस्कार की। और मार्केट वाली लड़की नहीं है जो जींस टॉप पहन के चलूं पेट दिखा के। करे माई, तोके पास हो? हाँ, हमें पास। बाबू पूछ। तोहई पास बा लड़किया? हमें एकदम पास बा है। तोहई पास बा, हमें पास ही रही। हाँ, पढ़ी लिखी। तोहन सब मान लगा जिंदगी बेकार करे चाहत हो। मैं पसंद आ गई, मेरे थतुरदे बहुत ही प्याले हैं, मैं पसंद आ गई। अरे हे, इनकर भाभी लागत हू? हाँ जीजा। अरे इनकरे मिर्गी उर्गी त ना आवत का? नाही जीजा, ऐसन काहे बोलत है? इतना स्टैंडर्ड दुल्हन पावत है तो और एक एक टिब्बा बोले चला जात। बचपन में कभी लगलाइत कोई आया है, चमला उमला का चप्पल छूना है? देखत है कितना बड़ बड़ बोलत माई, हम बियाह न करब माई, भले हमार रिजेक्ट कर, हम बियाह न करब, हमें पसंद लड़की ना हो। ई देखत है अब हाँ ऐसन लागत बा जैसे एकरे दू लड़के हैं, हम बियाह न करब। मोटी लग, ज्यादा लग रही हूँ क्या मैं? नहीं बिट्टी, एकदम एकदम क्यूट लागत हो, सुपर। वो बहेला लड़का है, उसे जींस टॉप वाली चाहिए जो पेट दिखाए। अरे शहर के लड़के हैं ना, तब ऐसे बोलत हैं। अब बतावा, अब हाँ बतावा, ई या मंगलसूत्र पहने बा। अरे आजकल फैशन है भैया। सोनार के यहाँ से आया था, सोनार के यहाँ से 24,000 का। देखत हऊ, 24,000 के नया भाई के दे लाग। माई ना ठीक लड़की हो, हम इससे बियाह न करब। हमारे बाबू ना रेलवे में थे, बहुत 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 बना बना के लाते थे वो सोना चांदी गहना। अरे बिट्टी, इतना मत बोला, कहा थी एकदम जिन बोलत ना। काहे हम अच्छे डरे? और 9 महीना में पला है तो हम भी अपने माँ के कोख में पली हूँ ना। करे माई, बता तो ही लड़की से हमार बियाह कराइबी? बाबू, तू आँखिए फ्यूज है का? सही से ना देखत है, कुछ पूछता उछता ना। अरे पास त कई देहे राजू। बुढ़वा अच्छा है। अरे तनी निक पतोह पढ़ी लिखी। ई बताओ, तू का लागत हू इनकर? बहिन। बहिन हऊ? हाँ। ई बचपन में कैसन रहत रहिन? बहुत अच्छे थे, कबड्डी बहुत खेलते थे। कितकित्ता खेलते थे। कितकित्ता वाली लड़की हमें ना चाहे, हमें लूडो वाली लड़की चाहे, लूडो वाली। पाकिस्तान वाली चाहे, पाकिस्तान वाली का? पाकिस्तान वाली नहीं, पबजी वाली वो तो थी, लूडो वाली। लूडो खेल लेते हैं, किलवा वाला है ना, जो लूडो बटनिया वाला होता है। हाँ, हाँ, हाँ। फाड़ फूड़ के हम पता नहीं कइथे फेंक दिए। का रे माई, का करबी बताओ, लास्ट फैसला दे, हमें इतना पसंद बा। वो बनाइन दी, और तात लेगी। हम फैसला देत हई, हम शादी करब इसे। मेरी तात इतना दल नहीं है बुढ़िया अम्मा, लेकिन मुझे पसंद कर ली। हाँ, तनी शांत रहा, टिटिरिया जिन, नहीं तबे फेल कर दे, चुप रहा। अभी नहीं लगाई, ये देखो मैं लगाई। हाँ यार। का रे माई, एकक बतिये अइसन कहा लागत बड़ी स्टैंडर्ड बा, और एकक पगलई अइसन करत हमें समझी में ना आवत भाई। ए जीजा, हाफ हौ का, हाफ माइंड हौ का? लड़कपन बा। लड़कपन बा? बचपन इनकर है लड़के, मतलब भाई खेलत कूदत रही ना, का के यात्रा बियाह शादी कर देत है, तो का तू सोचत है मेहरारुए का? अच्छा, ई बतावा, के बड़ी हौ? तू बड़ी हौ, को बड़ी है? शादी मुत्ते तब ना होते, कितना बोतला हो? नहीं, पूछत हई, ओ बड़ी है, तू बड़ी हो, ओनहु के शादी भई बा। वो थोती है, वो इतना नहीं है, वो तो चाहे दाई था लड़का मिल जाता था, वो शादी करने के लिए तैयार हो जाती थी। मतलब तू बड़ी हौ, आज तक परी हौ? मुझे हाई क्वालिटी लड़का चाहिए था, अच्छा चीज अंदर, इसीलिए मैं नहीं तरती थी। हमने बोला, "तू शादी कर ले, मैं बाद में तरूंगी।" का रे माई, का डिसीजन लेत है? बाबू कुछ बतौते ही ना है, खाली पास बा, पास बा। अरे जीजा, हमारे तनकी इनका स्टैंडर्ड लड़का चाहत रहा, तबे ना करत रहीन है। कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक लेके आया भी नहीं, इतना चिल्ला रहा है, मेरा गला सूख जा रहा है। हम लड़की से बियाह न करब माई, हमें फेल बा। मैं थादी तुत्ते खुद ही नहीं तलोंदी, ढिल्ला ढल्ला आदमी बना है, इसे पिला के कपड़ा पहनना चाहिए।